अब हियाँ का मरत हो तू, मरे कौनो फायदा नाहीं। तुहें सार सौ दाईं समझायन कि सोझे गाड़ी बुक बाय, बढ़िया स्विफ्ट डिजायर एसी वाली गाड़ी, और मन जाए बैठ के बियाह कइ लियो। तब तू घोड़ी, घोड़ी, घोड़ी चिल्लात है, घोड़ी चढ़ के जाब। अब जाते ना ससुर घोड़ी चढ़ के, समझावत समझावत मुँह खियाइ गे कि ससुर हो, घोड़ी, गदही, हाथी, इनके कौनो भरोसा नाहीं, कब बिदिक जाए। तब तोहरे बौरही गरी रही, तुहें सार गलत किहन हम विदेश भेज के। तो बौरान रहो, अब मेहररुओ गए, घोड़ियो गए, बियाहो गए, तमाम धनो हमार फूंक उठाए ही नैया। अब जाओ, वह घोड़ी पकड़ लियो, वह बैठ के चाटो ससुर नहीं कहे। बहुचट सारे, पता नाहीं कौने घड़ी सौत पैदा होइ गई हमरे कुल मा, मारिस एकदम सत्यानाश कइ दिस सारे हमार, एकदम कुछ बचबे न किहिस। चुप रहा बप्पा, चुप रहा ना, यही पेड़ में फांसी लगाए के मर जाब हम। अब्बे यही लगा रे, कुछ कुछ ही कह डारा बेका बताए देइत है। तू मुँह बंद कर लियो, हमरे तकलीफ के कौनो ओर नाहीं है, कौनो ओर छोर है ये नाहीं, कितना दुख हमें है, एका बताए देइत है। अब एका खरती हम पुलिस में केस करब, मुकदमा लड़ब, कोर्ट जाब, जहाँ तक जाए पाइब तहाँ तक जाब, ऐसा न छोड़ब हम, एका बताए देइत है। ई सारा कीन कराओ नहीं झंझटी के दमाद के हुए, वह झंझटी के पूत ससुर वही घोड़ी के पीछे से उंगली कीन तब वो घोड़ी भाग गया है। एका बताए देइत है, वो नहीं बख्शब नहीं, वो नहीं पाताल से हेर के हम निकारब और हम करब कतल अब। हाँ सार, और तू करे लायक का हो? 7.5 लाख रुपया बियाह हम चौपट होइ गए, मेहररुओ न मिली ससुर। अब जाओ मुकदमा बाजी में हमार लाखों रुपया तू फूंक उड़ाओ। ई कुल कुछ नहीं, तैं सारे आपन डोरा डंडी बांध, झोरा झंडी ले निकल ले जहाँ भाई, जहाँ रहत ही तैं। निकल ले, मुँह न देखाई आपन तो हमें 2-4 साल न देखाई, जका बताई देइत है। का होइ गे गिरधारी, घुटुरू काहे एतना परेशान बाटे? इनके तो सुनेन बियाह रहा, कल्हियाँ बारात रात लइके तोरे सब गए रहो, एतना बढ़िया गाजा बाजा के साथ में। आज का होइ गे, काहे एतना तकलीफ में है? मेहररुआ कुछ मने खतरनाक है, खैतड़ी है, का बात है भैया? अरे का बताई दी काका, ई सार कलजुगहा पता नाहीं कौने घड़ी सार पैदा होइ गया हमरे घर में। गाड़ी बुक कराए रहन हम, बीसन गाड़ी रही बारात जाए खत्ती, तब यह ससुर कहिन हम गाड़ी में बैठ के जाबे न करब, हम घोड़ी पे चढ़ के जाब बियाह करे। घोड़ी पे चढ़ के ससुर गए बियाह करे, उ रहा का झंझटी के लड़कवा, उ सार घोड़िया का कोंच दिस पिछवा से, घोड़िया न सार का लइके भाग ठाड़ भर। पता न रतिया भर सब हेरिन सार ये मिलबे न किहिन। अब पीछे से लड़के नहीं लइके भाग गए। उ सिकहर में रहा कुल लंबे, अब ये सार ओका जानी नाहीं पाइन, वह नाहीं चढ़ाए रहा, अब ये कुल दिन से गए, धनव से गए, मेहररुओ से गए, सार समझावत समझावत हम परेशान होइ गए, घोड़ी घोड़ा चक्कर में ना पड़ब, लेकिन यह सार या कहू बात हमार नाहीं मानी। लोप होइ गए। बड़े दुख के बात है, बताओ यह, जब घुटुरू के बेचारू केतना दिन बाद बियाहवो तय भय, कुल बताओ, कुल एकदम मुँहा के आय के छोरि लइ गए। ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए। उ झंझटिक लड़कवा है सार उपद्रवी, वकर पहिलेन से कुछ माजरा रहा होई, और उ सब गढ़ा मथा रहा पहिलेन से, ना गिरधारी। अब यह सहे घुटुरू यका कुल के कौनो फायदा नाहीं है भैया। जौन हुए रहा तौन होइ गए। अब चलो घरे बैठो प्रेम से, अब अगले साल फिर कोशिश कीन जाई। अब लेकिन यह है कि घोड़ी घोड़ा वाला हिसाब किताब तो छोड़ दो। ना, ना चिरौंजी, ई तो तू गलत कहत हो। इतना आसानी से जाए दिए भरे खइये नाहीं है। यह मेर हुए बताओ, मड़े से मेहरारू लइके भाग गऊ। ई तो मतलब पराकाष्ठा होइ गई, ई जाहिलियत होइ सोझ सोझ। ये बताओ, उम्मीद में रहे कि आज मेहरारू मिल जाई, बियाह होइ जाई, और ऐन वक्त पर इनके बताओ लात मार के निकल गई। ई बर्दाश्त के बाहर है, चल के झंझटिक बुलाओ, एकर फैसला होई, एकर खत्ती पंचायत होई, थाना पुलिस तक होई, जवन हमसे हो सपरी तवन कुल करब, यह में नाई होत भैया। ना, ना काका, तू कह का लेबो, जैसे लड़किनिया का उ अपने मन से अकेले थोड़ा कुछ लइके गए होई, उ पहिले से ओकर कुछ मामला चलत रहा होई, उ तय तमाम रहा होई कि यही मेर कीन जाई। तब यन्हे उ बरगलौते रहा, हम देखे बियाहवा के पहले में 15 रोज तक ये नहीं सथवा लइके घूमा है उ। वही का कुछ चली चाल रही, ये जान नाई पाइन कुछ। हाँ काका, सही में हम नाई जान पाएन, राम अब राम नाई जान पाएन हम। इतनी सुंदर लड़की नहीं रही, बताओ, निकल गया हाथ से हमरे। वह कुल हमें समझाइस, वह कुल हमें जतन बताइस, हम घोड़ी बुक कराएन, बताओ, बीसन हजार मैया। तब अब रागिनी न गाओ ससुर नहीं कहे, जवन कह कि हो, जवन हुए रहा तवन होई गए। अब चल के बैठो, मुहारे अपना नानी नाव लइके रो, हियाँ हमार बदनामी बेइज्जती न कराओ रही हम हियाँ बैठ के। जानो, चलो मुहारे पे यहाँ चुप है। ना, ना, गिरधारी यस है, जवान जहिल लड़का है और तकलीफ ओका बहुत ज्यादा है। ओका डांटो गांसो ना, ना तब जनते हो आजकल जुग जमाना सब खराब है। यस है घुटुरू, तू चिंता न करो भैया, अब झंझटी के पूत का चाहे जहाँ वह लुकाए जाए, वन्है हेर के हम निकाल लियब। वन्है चाहे जवन करम करे के पड़े, हेर के जरूर निकारब हम। और निकाल के वनके ऊ दशा करब कि जवन वह कबो कल्पना न किहन होई। पेलई काका समझते हइये नाई, जब मेहररुआ लइके चला गयो, और मेहररुआ वका चाहत मानत महात है, तब वकर दुर्गत दुर्दशा किहे कौनो फायदा नाई है। कानून वानून सब लड़किनी के साथे रहत है भाई, तू समझते हइये ना। घुटुरू यस है, अब खाली संतुआ का एक चीज बचा है, वह तू करो। ई रोए गाए शोक मनाए कौनो फायदा नाई है। चलो घरे प्रेम से बैठो, 2-4 दिन 10 दिन तकलीफ रही, हम जानित है, लेकिन भाई उ तकलीफिया तो तुहैं सहे पड़ी। घुटुरू, तू हवे एक नंबर के बौरहा, तुहैं का जरूरत पड़ी रही उनसे बतावे कहिया कि तोहरे चाचा प्रधान बाटे? सग्गे चाचा होते तो कुछ सोचबो करते तोहरे बारे महिया। वो तो गौवा भरक चाचा हुए। हमने रहा तरसा घूमत बाटे पिछले 10 साल से, पाई गए मौका तुरंत हंगाए दिहिन, अब तू फिर कर्रे रह गयो। तुहैं ई कुल आल्हा नाई गावे के चाही, लड़किनी वड़किनी के मामला में अपने तक सीमित राखे के चाही। मारो लोभ कइ दियो हद भय नहीं कर, न दीन में भयो न कौनो में भयो। ई तो गलत है ना। अपने मुँह से तू, सब हाथे से कुल्हाड़ी टंगारी मारत है, तू मुँह से मार लिहो अपने। अब भैया एमहन कुछ होए वह नाई सकत, पहले बताए देत है। मने बताइ दिए के का मतलब बनता कि हमार मेहररुआ हड़प लिया है यार, हाँ? ई साफे साफ हमरे साथे जबरदस्ती कीन, दुश्मनी अदा कीन, कौनो मेर बताओ, इतना रुपया पैसा खर्च कइ के 6 महीना फाजिल इनके पीछे घूम घाम के कौनो मेर अपने काबू में किहन। अब गलती से मुँह से निकल गया कि हमरे चाचा प्रधान बाटे, बस ये हमार चाची होइ गई। ये जी हमरे साथे धोखा हुआ सीधा सीधा, हमें जान दे ना, कौनो वेद मना लिखा कि हम जाए जाए, छोड़बे न करब हम। ए घुटुरू, औकात भर बोले, जानो कि नाहीं जानो? तोहार मेहरारू नाहीं रही, गर्लफ्रेंड रही, ये हमार मेहरारू होइ गई है अब। ठीक है, तमीज भर बोले, नाहीं तोहरा लाश के यक्का टुकड़ा देखना पड़ी कहूँ गाँव भरे महिया। एक अच्छी तरीके से जान ले, हमार नाम है पलटू, पलटू नेता के पावर वही तुम्हें पता नाहीं बाय। तू इनसे बताओ, ये हमरे लगे आए रही, हम इनके लगे नाहीं गए रहन। एमन हमार कौनो गलती वलती नाहीं है का बताई देत बाय। ये हमरे लगे आई, हमें पसंद पड़ी, हम खट देनी बियाह कर लिया, तो एमन हमार कौन गलती है? अब नेताजी जवन भय तवन तो खैर ठीक नाहीं भय। घुटुरू तमाम धन दौलत रुपया पैसा इनके पीछे खर्च कीन। अब इनका जैसे पता चला कि तू प्रधान बाटे, तू इनका काका हुआ, तुरंत इनके पिछुआरे पे लात मार के तोहरे साथे चली आई। बियाहवो कइ लिहिन तो कुल का बताइ दी, बंटाधार होइ गए। लेकिन अब भाई तोहार मेहरारू होइ गई, अब केहू कइ का सकत है? ठीक है घुटुरू, अब आइंदा से ये मेर के कौनो वाकया आवे न, ध्यान राख्यो, अपने तक मामला राख्यो, गलती से न कह दियो कहूँ कि तोरे चाचा प्रधान बाटे, काका विधायक बाटे, नाहीं तो मामला सब उल्टा पड़ जाई। ठीक है, अब तो खैर इनकर मेहरारू होइ गई, अब तो कुछ कहीं न पैबो, जाओ नानी के नाव लेकर रो, और कौनो रास्ता नाहीं है। कौन अनारकली तुहैं यही मेर करेगा, बताओ हमें। इतना रात में 12-12 बजे तोरे चक्कर में हम गए हुए 14 कोस चल के तमाम रुपया खर्च किहन, गेहूं बेच के कुल रुपया तोरे पीछे लगाए दिहन, सबसे खिलाफत ले लिहन, और तू यही मेर करम कर डारी हो हमारे साथे इतना बड़ा धोखा, तुम्हें भगवानो न माफ करिए का बताए देत है, भगवान कहूँ तुम्हें माफ न करिए तो नरक होई। तू बड़का यमराज ना बनाओ, ठीक है? जौन हमें पसंद पड़ा तौन हम किहन। जानो, धन, प्रॉपर्टी, जमीन जायदाद, रुपया पैसा, सुख आपन सभै देखत है, हमहू वह देखेन, ठीक है? एमहन हमार कौनो गलती वलती नहीं करो, बताई देत है। चुप रहो, नाहीं तब नेताजी का जानते हो नाहीं, यक्का दाईं खाली कोचब और तोहार हाथ गोड़ एक्को संसुअज बची ना। जा, जौन तू किहो तौन जान लियो कि कुल जितना दिन तू किहो उतना दिन आयो, मिला भेटाने, बात बात कही किहो और कुल किहो नाहीं जौन तू करेगा। अब का तू आयो है ज्ञान प्याला बिना मतलब के? नौटंकी कौनो नाहीं चाहिए। अब यस है घुटुरू, तुहैं पक्का पढ़ पहले कइ लिया रहा, तबै बतावे रहा कि तोहरे काका का उखाड़ा सपारत है। ठीक है, अब गलती तू किहो तो भाई सजव तुहीं भोगे के पड़ी। देख लियो, जैसे तू इतना दिन बटुआने वटुआने, तेउ कहत भाई। अब मान लियो अपन गलती, ठीक है, ये हुआ अनुभव। अनुभव बहुत धीरे धीरे मिलत है, और अनुभव से बड़ा कौनो ज्ञान होत नाहीं घुटुरू। यह जान के संतोष करो, अब आगे से यह चीज का ध्यान रखो। देखो, अब दूसर हिसाब किताब देखो, यहाँ तक तोहार दाल गलबे न करी, कौनो मेर न गलिए का जाने रहो। नेताजी, अब तो कुल ठीक है, लेकिन तुम्हें भाई अपने उमिरिया के तो लिहाज करहिन का रहा। उमिरिया तोहार ढेर फाजिल है। अब नाती खेलावे के उमिर मा तू बियाह कर डारे हो, उहउ घुटुरू का रंडुआ बनाए के, तो भाई तो भगवान तो हइये हैं कहूँ ना कहूँ, वह तो देखबे करिहैं। जैसे भाई तोहरे धन दौलत बाय, तोहरे ज्यादा जांगर है, तो अब कुछो न कह डारो, कहे के मतलब इतना है। ए चिरौंजी लाल, चुप, मुँह बंद कर ले, एकदम बंद कर ले, एक लफ्ज बोलब ना। अबहीं हमार उमिर कुछ ना है, कुल मिला के 46 साल के हम बाटेन, ठीक है? अब नाती वाती खेलावे के उमिर हमार बाद में होई, जब हमें लड़के बच्चे होइहैं, ठीक है? तोहार पेंशन अब्बे खारिज करवा देब जिला फोन करके। यही से मुँह बंद किहे रहो, और काल बहु भोज बा, घरे आओ, खाना खाओ, मौज करो। अब यह सिलसिला पर कौनो हमें बवंडर चाही नहीं।